अरे जानेमन, काहे चिंता कर रही हो? अरे मुझे इंग्लिश नहीं आती तो क्या हुआ, तुमको थोड़ा थोड़ा हिंदी तो आती है ना? ए साला, आज गएन दारू पिए साले का, पिएन इतना दारू लेकिन नशे ना भय साला। बे साला, कानी कहाँ मा भयवा बाटे साले का, लखत है, कहूँ देखाई जात तो ये जौन चप्पलवा टांगे है, ये चप्पलवा से इतना चप्पल मारी, जब लोग पैसवा दे ना देते साला। नशे ना भय को, चार भैंस वैंस चरावत। अरे साला, ई तो साला, तो साला गड्ढा बाटे। नलका चलाई, पानी इनका बढ़िया सिवाई, ओकर बाद इनका लूटी है। अरे साला, एक हत्था में इतना पानी? तै हियाँ का करत है रे? अई कस लड़बड़ात है? ससुर गिर जाबे, हड्डी गुड्डी ही छटक जाए, लो चल तोहका हमका देखावे के परे। और पैसा ना निको। पे है का? अब दुइये पैक तो पिए है, कुल पैसवे चुक गा। तो का करी हम? तो उहे तोसे ले आए रहेन। पैसा तो ना है ना अब हमरे। अब दुई पैक पिए है, दुई पैक और पियब। ओकर बाद पी के आउब तो ओकर दुई हाथ मारब। फिन पियब, फिन आउब, फिन दुई हाथ मारब। अरे सारे, हम तोहे बड़ा भाई है, हमका मरबी? दारू में हम बड़ा छोट ना लग पाए, नशा में हम केहू के ना चीन्हे। भाग जाइए, भाग जाइए, भाग। जाते पी के ओकर दुई हाथ तोका और मारब। बतावा, दुई भाई यही, अयो जिने पी के हमेशा लुंड रहत हिन। कहाँ से इनका पैसा दी? पैसा कौड़ी तो हमरे हइये नहीं ना। का हो, अकेले अकेले पियत हा? अकेले अकेले? बगिया में पूरा सब फैला हा, अकेले अकेले पियत है हम। जा यार, हम तो बहुत बड़ी गलती करेन। और नसैन गएन अपने भैया से लड़ लेहेन। जाने होई तो इतना बड़ा पियाऊ के यहीं बैठा बा, तो सबसे पहले यहीं आए होई। जा यार, ही अलावा यार, मारी। अबे, अबे मारे न। जा यार, अबे दुइये पैक मार पाई, जा यार। दूर हट पहले, दूर हट। जा यार। देता कि अबे मार के छोड़ी तोहसे। जा ना तब साले, अश्लीलता से बात करबी ते हमसे, हैं? जा यार, हम दारू ताई, हम अश्लीलता से चाहे जोने से बात कर सकी, हम दारू ताई जान ला मार। चल दूर, दूर हट पहले। तेका पैक मारे के बा ना? ले, ले दुई घूंट मार के दे। पियो हल्दी से पियो, दुई घूंट मार के दे। ला। पैसा वैसा रखे है? पैसा तो एको ना है ना। पैसा दुई पैक मारे सबेरवा से। दुई पैक ऐसे मारे, तीन साइकिल बेचे। बेच दे? बेच दे हम। त हमारो गुरु निकलबी। आगे चल। नमकीनिया लेबी? थोड़ा सा दे। जानता हो? का? अपने भैया से पैसा मांगेन दारू पिए के ताईं, दिहिस ना। दारू पिए के पैसा देत है, और कौनो तरीका से मांगे होते है? तोरे भैया के लगे बहुत रुपया बा। अच्छा, कौन तरीका से मांगी? जितना तोका ना देत, उतना अपने गर्लफ्रेंड का देत हो से ज्यादा उ। तो अब हमहू चलते दिमाग लगाओ, कह देब नाम लिखवावे एक बार। हाँ, चल ठीक है। दारू पिए के नहीं पैसा तब मिले हमका। चल, चल देखाई कहाँ होए वो तोर भाई बा। भाई के का? वाह भाई, खा ले। अरे जानेमन, काहे चिंता कर रही हो? अरे मुझे इंग्लिश नहीं आती तो क्या हुआ, तुमको थोड़ा थोड़ा हिंदी तो आती है ना? हाँ तो मैं, अरे मैं वेस्ट इंडीजी सीख लूँगा धीरे धीरे। हाँ, अच्छा क्या चाहिए तुमको बताओ? अरे तुम नाराज क्यों होती हो? अच्छा, 1 लाख रुपए चाहिए तुमको? ले लो, फटाफट ले लो 1 लाख रुपए। जाओ, शॉपिंग करना है तुमको, जाओ। स्विमिंग पूल में नहाना है तो जाओ। हाँ, लेकिन जाने मन डूब मत जाना। अरे तुम टेंशन मत लो, लेकिन यही है ना, तुम यार बहुत दूर हो। अरे मेरी बात तो सुनो, प्यार हमारा, तुम हो वेस्ट इंडीज में, दिल मैंने रखा है फ्रिज में तुम्हारे लिए। भैया, फ्रिज में तो पानी रख जात है, दिल कहिया से रखा जाए लाग? तुम लोग यहाँ कैसे भाई? सुनेन ता भाई पैसा मांगत रहा, का दिहा ना, और सुनेन हम यहाँ 1 लाख के भेजा था तू। हाँ, हाँ, मैं 1 लाख भेजूं या 1 करोड़, तुम लोगों से क्या मतलब? ई तहा भाई है, एका पिए खाए खातिर पैसा न देबा तू, हैं? गर्लफ्रेंड का 1 लाख भेजा था, हाँ। इनका दुई पैक मारे है ना, दुई हाथों मारे है भाई। बे इनका मारब हम। अरे काहे को? का ओकरे पैसा ना दिया है का? अरे यार, वो मेरी गर्लफ्रेंड बहुत दूर की है ना। गर्लफ्रेंड? और क्या? देखी फोटोइया तो। अरे बहुत ब्यूटीफुल है, मैं दिखाना नहीं चाहता तुम लोग यार अभी। आ का गिर जाबे? और क्या? वो फेसबुक से प्यार हुआ था। अच्छा, ओहो हो। फेसबुक। अगर कहीं देख लोगे ना, तुम लोगों का नशा उतरेगा नहीं, दुगना चढ़ जाएगा। दिखावा। नहीं, नहीं, मैं अपने गर्लफ्रेंड को नहीं दिखाऊंगा। अरे, दिखा दिखावा। देते। मांगे पैसा पिए खातिर। किसी से कहना मत। हाँ। ना कहा। ठीक, ठीक है, बैठो यहाँ, तुम बैठो। हम यस बैठ के देखब, जो ना अच्छे से देखी ना। ये देखो, मैंने दाबा पावर बटन। दाबा? दाबा, ई जवन छांटा था ना, हाँ। देसी में बोला, अवधी में। अब जाए ना। खड़ी हिंदी कम समझ में आवत है। अच्छा, ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा। दाबेन पावर बटन। हाँ। कितनी ब्यूटीफुल है। देखा, देखा, लड़की ब्यूटीफुल मुझे कर गई चुल। ई तो निच्छान दतवे देखात बा एके। हम और ज्यादा खतरनाक बा ई। लाइट चली जाए, बत्ती लात हमका हेर लेबा, लेकिन एका ना हेर पउबा। वेस्ट इंडीज, केनिया, झारखंड, कहाँ किया? अरे, वेस्ट इंडीज, केनिया तो समझ में आवत, झारखंड काहे कहा है? हुआँ जौन कोयलवा निकलत है? और का? और का? ई कोयलक ना बा? बहुत ज्यादा कुछ होत होए हुआ। पैसवा मांगे। पैसवा देबे, दरुइया पिए ताई। पैसा वैसा ना है ना। जाब हम घरे बताए देब। का बतउबे? जवन दतवा वाली लाए हा मेहरुआ। जौने को वॉलपेपरवा लगाए है। एगो बता देबे गाँव में? और का, सबसे बताए देब। का बतउबे? चल दे तोरे मम्मी पापा से बताइब। का बतउबे? कह रे पतोह लाए हा तोरे बड़का बेटौनु, और लाइट चली जाए देखाबू न करे। टार्चियो बरबत न दिखाए। हाँ। नहीं यार, केहू बताया ना है। ठीक बा ना, बताओ। पैसवा फिर पैसवा। हाँ, तो पैसवा हम ट्रांसफर मार देते ही। हाँ, हाँ, हाँ। वही बियरिया वाले। डायरेक्ट? हाँ, डायरेक्ट मार दे। बस चार can, चार कैन। ठीक बा, हम फिर पाड़े के मार देते ही। हाँ, तू सब ले ला, लेकिन ई बात राज रख्या। हाँ, हाँ। चल, चल, कि चल, हमार चल, चल, चल। बाहर सेटिंग है। हाँ, तू तुम्हारा कुछ चिंता ना करा, बताई, बताई ना। जरा ना। चल। चलते पिए अब। अरे जीव छूटा, ओमा का बा, 1 लाख देत रहे, दे देब 10,000 जाए अपन, चली लगाई फिर। हेलो, फोन रखो, चलो। हाँ, हमको जाना है भाई भैंस चराने। हाँ, हाँ, भैंस चरा के आएंगे ना। अरे, 10-20 बोरिया अभी गेहूं चाउर हटाएंगे ना, तभी तो पैसा आएगा ना। हाँ, तो तुमको देते हैं, भेजते हैं। हाँ, हाँ, जाओ, स्विमिंग पूल में जाओ। ठीक, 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 ओके। टाटा, बाय बाय, सी you. चलता हूँ घर।